गली, गली गली, गली गली। कितना कुल गंदा बा भाई, अर्दा पर्दा कुल चीज धोवे के बा अभी है। नवरातम लागे वाला बा, पितर पख खतम हो, ओकरे बाद कुल धोई दादा। कितना गन्हाउर भय बा, कितना हम झरते सफावत रही थे, बाकी केहू से तो कोनो मतलबे नहीं बा। अम्मा, तोहार पतोहिया बड़ी मगन बा, बड़ी गाना उना गावत बा, बड़ी साफ सफाई ध्यान दियत है। अबहीं तक 10 बज के तोरे चाय नाश्ता के टाइम नहीं होत बा। बताओ, का जनी का सब जनी तीनों जनी पृथ्वी उल्टत हैं कि नाई बा कि हाँ तुम्हें टाइम से खाना दाना दिए। ई बच्ची, आज के नई बात नाई बा, रोज हमरे साथे ऐसे होता। 10 बजे, 11 बजे हमें चाय नाश्ता मिलत है, हमार पेट एकदम खुरचत बा, लेकिन इनके लोगन के सुनाई नाई पड़त बा। कहो मोटका, हम कुछ खाब वाब नाई, हम ऐसे परी रहब का? दुपहरिया होई जात बा, तब हम कब नाश्ता करब, कब हम खाना खाब? अपना तो खाए खाए सब जनी घूमती हो, गौनई गावती हो। अम्मा इतना सतियार नाई बाटी, सवेरे 5 बजे उठे ना, तब से 1 मिनट के फुर्सत नाई पाए बाटी। अभी तक हम खाएन पियन, कुछ खाएन नाई अभी हम। दोनों जनी बनावत ही, करती ही, हम साफ सफाई हमार ऊपर ही काम रहत है, जनबे करत हूँ। और हम कितना काम कैली, हम कुल अंदरों कैले, बहरों कैले, कितना हम कैले भला। जीजी, अम्मा का चाय और कुछ स्नैक्स दे दियत बाटी, का देई आखिर? दई दियो बहिनी, हमसे काहे पूछत हो, वो सुनाई करती कि हाँ जेठनिया कहा था तब दिए थी, वैसे देखत ना बाटे, इतना गुस्सा आती है। एक तो उनका बिटिया है बाटी, देखत हो, चढ़ाए ही धई के। साल में 8 महीना यहाँ रहती, 4 महीना ससुरे रहती, हर दिमाग लगाई फिट रहती। अब कुछ कही दियो तो तुरंत मुँह फूल जात है। जीजी रहे दो, अब हम करवाए लेब, काहे अकेले जूझत बैठी सवेरे से। अब हम करवाए लेब, तनिका वहीं से चाय नाश्ता का फ्री होई, मर्दे लोगन के, लड़कन के टिफिन सबके करत करत हमहू आयल कायल हो जात बाटी। रुक जाओ, काहे अकेले जीव दिहे बाटी। और तो सबके खाली बैठ के पंचायत करे के बा, और कोनो काम बा नहीं। टाइम टाइम से नाश्ता दियो, खाना दियो, और बैठ के पंचायत करे के बा। ए भौजी, के का सुनावत बाटी? बड़ा इतना टर्रात बाटी, के का सुनावत हो हमें का? हम आई तोहर, हम घर के काम करे खातिर तोहर नौकरानी होई का? तीन तीन जनी बाटी, का करबू? ओ देखा, हमें सुनावत बाटी, हम करब। ओ, आए बाटी 4 दिन अपने ससुरे से आराम करे खातिर, यहाँ इनका काम करब हम। महू खटी दिन रात, यहूँ आई हम उल्टी। हमरे बस के नाई बा, मन सुनाई, अपन करत जा, तो लोग के घर दुआर करो ना करो, हमसे कोनो मतलब नाई बा। तहार जबान बहुत चलत बा जुल्फा, हाँ? जुल्फी निकाल के जौन तू बहुत बोलत बाटी, कटर, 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 कटर। और देखो केस पूछत बाटी, चैया स्नैक्स दे दी, यही दे दी, अउ दे दी। और देखो, सास हम होई कि वही हुआ तोहार। अम्मा ले चाय पी लो, बिस्किट ले आई, टोस्ट ले आई बाटी, खाई लियो, पी लियो। अब ओकरे बाद खाना बनावत बाटी। अब का का बनाई? बनाए रहन पराठा, ठंडाई के बा, वो गरमाई दोबारा, ऐसे अच्छा बा कि एका खाई लियो, अब खाना बनावत बाटी, वो नुकसान बा। बहनी, जौन दे देबू खाए पी लेबे करब, ना खाब तो का करब? रहे देबू भला तोहरे लोगन? जौन दे दे तोह लोग के हाथ में बाटी, तोह लोग के कठपुतली बन के हम नाचे के बा, हमें तोह लोग के आगे, अब का करे बा? अम्मा, इतना गुस्सात काहे रहत हो भला? आखिर बताई दो, केउ बैठा तो रहत नहीं, देखत हो दिन भर सब कमवे करत बा। अब तो उन्हें जब देखो तब हरदम नाकी माछी बैठा रहत है। काहे इतना गुस्सात हो? केउ बैठा बा का? ये बहिनी मोटका, तोरे तनका उहो दे देतू बहिनी, हमरे तनका चिनिया ओराई के बा, हमार बूढ़ा गुलगुला बहुत नीक लागत रहा बहिनी, बहुत खात रही हमार बूढ़ा, अब ये मौका बनाए नाई। जात बाटी ओन्ने करती खाना बनाए के रोज निकारी थे ना, तो हमरे चिनिया साफ बा, लेकिन साफ नाई बा। अब देवता पितर का बनावे करती तो थोड़ा साफ सुथरा चाहिए, तो बहिनी दे दियो, हम बिहान लाई वो तुम्हार दे दियो। का कहते, तोर बूढ़ा से पूछ ली का? हाँ अम्मा, बूढ़ा से पूछ ले तो ज्यादा ठीक रहा, कहीं मलकिन बन के दे दी अपना। थोक खाना बनावे जाती हो चाची, का हुआ है तोरे? कुछ हुआ का? थोक साफ हुआ? अभी नवरातम लाग नहीं तो के थोक देवता पितर। अरे तू नाई जानती हो, पितर पख नाई चलता बा। हमार रोज खाना बनाव रहा था, पानी देख रहा था, अपने बूढ़ा पानी देता है। बिहान नवमी हुए, आ तब आज उन्हें गुलगुला उलगुला बिहानो जौन जौन उन्हें पसंद रहा, बिहान सहिना बनाई, पूरी बनाई, कचौड़ी बनाई, कुल बनाई के उन्हें, मने जौन जौन नीक लागत रहा तौन तौन बनाई के अपने पुरखा पुरनिया खवाई जाता है। वह तो करते, काहे जीजी नहीं करती हैं का? हम तो अपने बूढ़ा करती करत ही बहिनी, ओनही नाते तो देखत हियो भगवान असना बिछन किए बाटी, लड़के बच्चे सब नौकरी चाकरी ओनही के आशीर्वाद से तो हुआ, जौन धन दौलत ओनही तो दई के छोड़ के गा हैं, और न करती इतना नहीं कह सकित। चाची, लेकिन हमार बूढ़ा एको दिन ना पानी पी, देखत नहीं हो, खाए करती पूरा लड़ी जा रही थी दादा उठ भी नहीं से। अब बताओ, वही अपने बूढ़ा के बुढ़ऊ करती काव करती हैं भला? को जीजी, तू अपने बूढ़ा के पानी नहीं देती बहिनी? अपने बूढ़ा करती नहीं बनौती खौती हो? हम तो भैया अपने हाथे देत है, आ पितर पख भर अपना बनाई, जौन जौन हमरे बूढ़ा के नीक लागत है, सबका खाना कर बनाई देत है कर, अपने नहीं। भले हमारे चाचा पतोह हैं, लेकिन हम केहू खाते अपना साफ सफाई से बर्तन कुर्तन धोए धाए के, अच्छे से किचन पोंछ पाछ के, नहाए धोए के, सवेरे उठ के और बनाई जाइत है। और बनाए के पहले उनका खाना निकाल के एक गिलास पानी कुल ले जाई धै आइत है उनके नाव से, गोड़ वोड़ धई के। ओकरे बाद हम तो 12-1 बज जात है रोज जीजी खाना खाए में। और तू कहीं नहीं देती भला जीजी, पानी तू नहीं देती दादा? तो का तू भला करती बाटी? चाचा, तू तोरे पतुआ बाटी, अपन करबे करिए, का फालतू जीव बूझती हो बुढ़ापा बेवा? हैं, तू जैसी बाटी, हम तो भैया ना इतना कहवे पाई, हमें टाइम से खाना पीना चाहिए। हाँ रे बाप, गजब करा थे लेकिन जीजी, मने का वो अपने पतोहन का देखाइबू? जब तू ही ऐस करबू, बिहान का तू मरबू तो तुम्हें पानी देइए? जब तू ऐस मेर करती बाटी, हद है भाई। ई कौन बात हुआ? मने अपने कम से कम पुरखा पुरनिया का इतना तो आशीर्वाद ले ही चाहिए बाल बच्चन के विकास वृद्धि के लिए। यस खाए पर उतारू बा हऊ, देहिया तो नहीं लागत, लागत ना इतना खाए पिए बाटी ददई। यस ना करो जीजी, बिहान नवमी हुआ देखती बाटी, मने निहाई थी हऊ। तो तनिको भरी नहीं सोचती कि हमें काव करे चाही, काव नहीं करे चाही, यस बुढ़ापा बेकार करती बाटी आपन। लड़कन बच्चन के पतोही ना तो काव सिखाइबू, जौन करबू वो तो सीखी, वो तो देखी है। तो तू ही यस करती हो। अरे हमरे बूढ़ा खाए फुर्सत मिली तब तो चाची। अरे वो उठ भी नहीं सही सही नारा दे चिल्लाए चालू कर देती। काव करिए पितरन का खुश अपने का का कौन की नहीं करत ही। बहिनी, आए हमरे घर में आग ना लगाओ। हम जितना कह पाई थे, जौन कह पाई थे, वह करी थे। ठीक बा, बिहान कह दियो हम पितरन करती। जौन लेवे आहो ले लो, जाओ दे दो मटका, जाओ चीनी दे दो ना, जाओ। घर में आए आग लगावे, बिना मतलब का बात करत ही। देवता पितर वाली, हाँ, हाँ। अरे दखिनहा, अरे पतोहिया, हमें खाना दे, खाना दे। कुछ बनौते नहीं, ना हमें पानी देते, ना खाना देते, हम भूखन पियासन मरत बाटी रे पतोहिया। देखा चश्मा लगाए के बैठी बाटी, तोर चश्मा नोच ले बब्बा। बनाए के निकाल के धरन, गुलगुलो हो बनाए दी चार ठो। दे बहिनी। हे पितरे, खाओ और आशीर्वाद दे, दिन दूना रात चौगुना हमरे घर में सुख समृद्धि आवे। हे पितरे, सब खाओ और आशीर्वाद दो। हमार बूढ़ा कुछ करबन कर दी चाची, का करी, हम लोग का करही नाई बा दादा, नाई हम ही कर डारी। सुख शांति तो घर में आवे। पितृदोष बहुत बड़ा चीज होत है, लेकिन हमार बूढ़ा पता नहीं कौने मिट्टी के बनी है, का कही, ना कौनो चीज सिखावत ही, ना देखावत ही, ना जानत बाटी हमरे लोग आगे का करब, जो खुद है नाई करती। तब तो चाची देखत ही तोरे चार के चार लड़के नौकरी चाकरी, नाती पोता कुल घर भरा बा, धन धान्य से कौन चीज के कमी नाई बा। हमरे घरे देखत ही पूर करत मुश्किल होत बा। जौन हालत भय बा का बताई हम। देवता पितरन के जब नाई कुछ करती, आ पितर पख के चलत बा, टाइम से अपने बूढ़ा के पानी देक चाही, दाना देक चाही। बुढ़ऊ तो हमरे हैं, उन्हों के नाई कहती कि हाँ, तू पानी दाना देवा करो। का बताई, कुछ समझ में ना आवत बा, ये मना कहत बा, हमरा ही लोग के तो कुछ करी। नाही बच्चा, तू बूढ़ा के जिए तोरे लोग नाही कह सकते, तो लोग कौने हक से देबो? बूढ़ा दिए अपने बूढ़ा का, जब वह नाही रही है तब तोरे लोगन अपने बूढ़ा के दिहू। ऐसे खवाई वैसे दिक्कत नहीं है, ऐसे कौआ बला बला हम रोज खवाई था, कौए के खाए यह पितरन का मिलत है, यह कुल करे के चाही। और 9 दिन, नवमी के दिन बूढ़ा विदा होत ही, तो 8 दिन तक बढ़िया बढ़िया सवेरे उठ के पानी दियो, साफ सुथरा घर दुआर रख के उन्हें खाना पीना बनाए, जौन जौन पसंद रहे मेर मेर के चीज बनाओ और दियो, उन्हें खवाओ। और लाई के प्यार से कौआ चार ठो बलाई के बैठाई के अपन खवाओ, जौन जौन बनाए पाओ तौन खवाओ। इहे कुल होत है रीत रिवाज, इहे हुआ बहिनी। बच्चा तहार काव कही, हम बूढ़ा काव बताई हम। अरे बस शुरुए से जीभ चटोर रही, का बताई हम। अरे हम अघाई गए रहन जब तक उनके साथे रहन, अलगी बिलगा भा हमें शांति मिला। चाची, हमरे लोग के जिंदगी तो नरक बनाए बाटी। कौनो चीज के सुख सुविधा बा, कौनो चीज देखत हियो? तेरे हमरे लोग के हिम्मत नाई बा कुछ खरीद ली। आज जाओ पितरे महाराज खाओ, और आशीर्वाद दे के जाओ अच्छे अच्छे, कि हमार बाल बच्चे सबके वृद्धि किहो, केहू कौनो विघ्न ना आवे जिंदगी में। जय पितरे महाराज की जय हो। जा, जा बहिनी, अपने अपने घरे तोहरो लोगन। ठीक बा, सबेरे तुहें हम देखाइब के कैसे हमार बुढ़ऊ पानी दिए थी। हमार बुढ़ऊ तो भाई दिए था अपने माई दादा के पानी, अब उन्हों के दिए के चाही, लेकिन नाहीं देती, बड़ी बड़कवा हुआ, लेकिन का कही, कोनो बात नहीं।